मारिस हमरे बाबू के, मारिस लाला हुए मार, है हमार हीरा मोती हुए। नाई, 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 बाबू, बाबू, ए, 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 के मारिस, के मारिस, के मारिस हमरे बाबू? मम्मी जी, हम जा रहे हैं वहाँ मार्केट में, हमको कुछ काम है, ठीक है? देखना आप बाबू को। केकरे साथ जाती है उ बड़ा लपका में? के कहिस तुमसे मार्केट जाए के? कौन काम बाटे तुम्हें? कौन तहार जरूरत लाग गई? हमको पार्लर में कुछ काम है मम्मी जी, ठीक है? आप बोलिए मत, हम दखिनहा चाची को लेकर जा रहे हैं ना, ये भी तो घर की मालकिन है, इनके साथ हम जा रहे हैं। कहो दखिनहा, तुहूँ तैयार हुई के को दाई नाई बतायो कि जीजी दुल्हनिया का कहती है, का नाई जाए कहती है, मार्केट ले आई जाए कि नाई? का कही हमारी जीजी, हमसे कही दुल्हनिया चाची हमें लई चलो, काम धंधा होई गया बाटे, मम्मी बोलिहैं नाई, तो हम कहेन चलो ही, हमें तो कोनो काम नाई रहा, लेकिन हम इनके लियाइ के जाता ही सथवा खाली। हाँ, हाँ, लिया जाओ, लिया जाओ दखिनहा, हमरे पतोह के कौनो जरूरत लागे तुरंतै लिया जावा करो तू। चुप्पे मारे खड़ा रहो, जहाँ खड़ा हो, चुप्पे मारे खड़ा रहो, इतना बताई दी थे, तनही तहार खैरियत बाय। हाँ, लिया जाओ, लिया जाओ दखिनहा, बड़का मालिक भए है ये घर के। ओहो मम्मी जी, आपकी आदत यही मुझे ना बहुत बुरी लगती है, जब बात बात पे झगड़ा करती हैं आप आपस से। कौन सा आदत? अगर कहीं हम जाते हैं तो आप झगड़ा करने पे एकदम तैयार हो जाती हैं, जैसे बहाना ढूंढती रहती हैं। नाही, जाओ, जाओ, तोहरे आगे पीछे केहू बाटे दुलहिन कि पूछ के जाबू? तू जाओ, जहाँ जाए के हुए। सारा घर के खेल ये दखिनहा बिगाड़त ही, नहीं घर में सबसे बड़ी कातिल ही। बस बड़की जीजी बस, जौन कहियो कहियो, अब दोबारा ना कहियो कि दखिनहा बिगाड़त ही। अब घर के दुलहिन हुए, अब कहिस कि चाची लिया चले तो ना लिया जाई? तू दुलहिन बहुरिया रहू, तुमका के बिगाड़त रहा? बड़की जीजी, ये सब बात नहीं बोले के चाही, जानू कि नहीं, बिना सोचे समझे। दखिनहा चाची, अच्छा चुप रहिए, आप चलिए हमारे साथ। हम ना जाबे दुलहिन, लिया लो अपने बूढ़ा के, हम ना जाबे तोहरे साथ बच्ची, के जाई झगड़ा करी, मूड़ फोरी दिन रात। सुनइहैं जीजी, हमरे रात भर नींद नहीं आई, ऐसे झगड़ा करा करिहैं। हाँ, जान परत हम झगड़ालू होइए, बहुत नीक ही है। नीक तो नहीं है जीजी, लेकिन कुछ गलत नहीं करत रहन, जिसमें तो झगड़ा करे लागे, जानू कि नहीं है, नहीं कर। जाए दियो यार, तुहू तो पहिले ऐसे करत रही, कोनो चीज के जरूरत रहत रहा, लिया जात रहन, ले आवत रही, वैसे उहो होए। जाए दियो, झिनकू के मम्मी, ऐसा नहीं करे के चाही यार। समझदार हयू तू, अब अपने जैसे सोचा करो झिनकू के मम्मी, जैसे तू रहियो वैसे, वैसे उहो बाटे। पहले भैया उठी गया, अब कैसे जइहें वे, अब चिल्लाए लागी। यही तो चाहती थी, तभी तो कर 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 मम्मी कर रही थी। यही सोचती थी कि जाना ना पड़े, बाबू उठ जाए, उठ गया अब। नहीं, नहीं, तू जाओ, जाओ तू, तू ना तहार पार्लर झटार्लर ना छूटे, बेटवा भले रोवे चिल्लाए लड़िका। चलिए दखिनहा चाची अब। बहिनी हम ना जाबे, तू लियाई जाओ अपने बूढ़ा के। बहिनी के चार बात सुनी तोहरे साथे जाई के, हम नाई जाए पाइब। वैसे भी हमें कोनो जरूरतियो नाई रहा, तोहरे साथे जात रहे न तोहार बूढ़ा बोल दी, अब हम जाबे नहीं करब। दखिनहा चाची चलिए, आप जानती हैं कि मम्मी की आदत है, अब इसमें बीच में आप भी मत गुस्साइए प्लीज चाची, चलिए ना हमारे साथ, नहीं जाएंगी तो हमारा काम बहुत रुक जाएगा, प्लीज चाची चलिए। दुलहिन जाओ, तू अंदर जाओ, जाओ जल्दी अंदर। लेकिन मम्मी, हम कहि दिए ना कि तू अंदर जाओ, जाओ अंदर, हम साँझे के लियाई चलब तुमका, तू काहे परेशान है? काहे नाई समझत हयू यार, जाए दियो का, पार्लर उर्लर बंद होई जाई तब जाबू लियाई के। बाजार नाई करे के बाटे कि जाई बाजार कई के लेके चली आई साँझे के राती के अन्हारे के। जा दखिनहा, जाओ लियाई जाओ, जब कहा थी तोहरे साथे जाई तब तू ही लियाई जाओ, जाओ होई कोनो बात। नाई लियाई जाब जिज्जी, इतना कुल सुने के बाद हम लियाई जाई, हमरे बस के बात नाई बाटे। चार बात सुनी खरतनी, हर से चार बात बाहर से। अभी आए झिनकू का फोन तब बता रहे हैं, इसलिए हमको घर पे छोड़ के गए हैं वो।